ये बूढ़ा तो और 24 घंटा काँव काँव लगाए रहत ही, है नहीं तो दोपहरियो में इनके चैन नाई रहत। बाबा मार गोहार लगाए है यू। मटका बहिरा बलाए हैं, का जनी के थुकता है। जात ही वन्ही साथे गउँवा में, का जनी का होई गवा बाय। उनसे कही कि आवा चली दुनो जनी देखी आवा जाए। त हम वही जात हई। किंचु महारो दुआरे के ख्याल किहे रहे, नहीं घुसरी रहा घरहिन में। का जनी का हली हली करती रहत ही तीनों वही कोठरिया में। त जाती है त जा तू ना बूढ़ा। घरा दुआरवा का भागी जाए, चली जाबू तो। ए हाँ, मटका देखे रहे ना, भैंसिया वैंसिया तुराई के चली जाए कहूँ। का करी, वह भैंसिया पकड़ के बैठी रही का? अरे मटका, ये का नाई कहत है तू भैंसिया पकड़ के बैठी रहा। का ख्याल किहे रही हो? जा रही जाए कौनो खान जाती न बूढ़ा, छुट्टी मिलती। कौन मंत्र पढ़े लागे रे मटकी? हाँ तो जा तू ना बूढ़ा, हमरे से भई नहीं। अच्छा तो ठीक बा, हम जात हई। जा बूढ़ा, जा बूढ़ा बाढ़ी। ए बहिनी, जबले रहिहैं तबले बरबर, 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 बरबर लगाए रहिहैं। मारा बहिनी, ये बुढ़िया के मारे नाई रोजी बा कि आधा एक घंटा सोए लिया तू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। या, अब के आइके फाटी परा? कहाँ है बड़की जिज्जी? एक तो हमार देह बर गया और कुछो नाई। का जानी के हमार गोहरव लगाए बा। का बाय? का मार चिल्लाती है? ए बड़की जिज्जी, हम जात हई खेते। कहन कि लाव बताए दी, बूढ़ा पूछिहैं उछिहैं तो बताए दी आपन कि ललकी खेते गई बा। जानती नहीं यहाँ की तिनची बनाए देखती तो गरियावे लागत ही। अच्छा ठीक बा, बताए दियब जा। तार काटिन मारे यहाँ सौ भारू कई दे हैं हमार। बाकी चाहे जे आए हम बोलब ना। ए, कहाँ गए हमरे घर के मनइवे कुली? हम सोवती रहन बहिनी, सब कहूँ चला गइन का? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, बूढ़ा, ए बूढ़ा। कवन आई मार गोहार लगाए बाय? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। भगवान, सोचत रहन उठे के ना पड़े, लेकिन हमें का बजाइन का पड़ जाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। जे मोरी मैया मारिस कनवई फाड़ी डाइस हमार। रह जा भतार काटे आवत है। का रे घुघुट्टा ही का बा, हैं? का बा मारी नरी फारती है। रे बड़की जिज्जी, हमें केहू देखात ना रहा, वही के मारा गोहरावती रहन। और काम तो तुहे बाय नाई कौनो की कई लिया। ए जीजी, काव करे के बा, चूल्हा बारा बब्बे संझा के। बड़की जीजी, तुसे ई कहा आयन है कि हम जात हई पतारको खिया। काव करे पतारको खिया जाती है यही जुनिया? रे जीजी, अब का बताई, उनका दे रहन ब्लाउज सिए का, चली गई नेवता। जब अपने घरे मशीन बा, अब अपना सिए जानत हो तो का करे पतारको का दई दिहो? महीना भर होई गा मशीन बिगड़े, कहे तो रहन बूढ़ा से कि बनवाई दिया, बनवाई नी। बनवाबे न करिहे तो के तुम सी लिए बाय। पहरी हम तो कुछ करे के बाय नाय, तो जाई सी लाई, काव करबे कर बड़की जिज्जी। नेवता तो जाए के बाटे, सिए ना रहा तो काव चलब पहिर के। अच्छा तो जा सी आओ जा। हे दखिनही हे, अब कावा जिज्जी? ए हम कहन कि आज आपन सी लियो, अब बिहान हमरा सी डरायो। अरे जाए, अन्ना से बतावे लागल मटकाव से। तो रुपया मिले का ना मिलावे का? आरामा से कुल ब्लाउज हमहिन सी थी मटकाव के। बस चूल्हा उल्हा बारम देर होई जाए, त ना कहिए कि लावा एक्को टहल कराई ली। सुनत नाई है रे दखिनाही, डिजाइन वाला बनायो, डिजाइन वाला। चटकिलिया के देखेन गई रही नेवता, बड़ा बढ़िया डिजाइन वाला ब्लाउज पहिरे रही। वह ब्लाउज मांगी लाओ, वही खान सी दिहियो। का कहत है दखिनाही? का मटकाव घौला रहो, एकदम पाछे पड़ी गई है। ठीक बा जीजी, पहले आपन बनाई, तो टाइम मिले तो बनाई दिए भाई। गई, इहो चली गई। राम ते कहत है बहिनी, ये सनी की औंघाई लागी रही कि काव बताई। ला सब जनी काव काव कह के मारिन, सब बेकार कह दी। अरे जाए बा, औंघाइयो न लागे। काव करबै करी। अरे हाँ, अब बहिनी, बुढ़ियो चली गए, ललकियो चली गए और दखिनाहियो चली गए। चला थई कुछ बनाओ बनी कहीं नीक दुपहरिया में, अब खाब मजे से। ए बहिनी, सबेरवा ब्रेड मंगाए रहन, हाँ, धरे हई। अब बेसन तो हइये बा। बहिनी, मोदी जी जवन देहे रिफंडवा बही धरी बा। बस बहिनी, चल थई झटपट बनाई लिए ब्रेड पकौड़ा। जहुला कहिए सब जनी, तहुला खाए पी के सफा चट्ट। अरे बहिनी, जाई ले आई, फटाफट बनाई ली। और ढेर दिन से हमार ब्रेड पकौड़ा खाए को मन कहत रहा, राम धे। जा रह जाए बेसनवा का जनी कहाँ कहीं धई दी सी दखिना। ए, हाँ, यह मिलेगा, मिलेगा। अरे मोरी मैया, ब्रेड पकौड़वा कलुआ त नाई खाए लीस, कहूँ देखात है नाई ना। यह धरे है, यह मिल गया, मिल गया। सखी नीले ब्लाउज पहनली सड़िया। हाँ, सखी नीले ब्लाउज पहनली सड़िया। हमर पियवा चलावे, हमर पियवा चलावे बैला गड़िया, हमर पियवा चलावे। हमर पियवा चलावे बैला गड़िया, हमर पियवा चलावे। गौनई गावे के चक्कर में चलावइन का भुलाई गयन बहिनी, हमार ब्रेड पकौड़वा त ना जरी गा। चला बहिनी, भगवान का शुक्र बा, बची गा, हम तो कहीं जरी गवा होई। हाँ तो बहिनी, इतना ब्रेड पकौड़ा छान के धइले है, इतना छाना थई, बहिनी, चटनी बनाई ले है, तीखी वाली और खटमिट्ठी वाली। थोड़े कसर बाकी बा बहिनी, हाली हाली होई जाए, निमान के निकाल ली और चली वही कोठरी में अपने खाई मजे से। ए देखा, एक ठू त फूट गवा, एक ठू पकौड़ा कहूँ फटी गवा रे, फटी के रिफाइंड में चपकी गवा रे। हाँ, एक ठू पकौड़ा कहूँ फटी गवा रे, फटी के रिफाइंड में चपकी गवा रे। जैसे कुछ छानत हुए। ई तो हमरे घरे के ओरिया से महकी आवत बा। अच्छा, त बड़की जिज्जी चुप्पे चुप्पे पकौड़ा छानतिया है। हाँ मटका, अब त हम देखिन ले है। ओहो बड़की जिज्जी, ई काव करतिया है चुप्पे चुप्पे? अरे मोरी मैया रे, दखिनाही आइ गा का जाना। और का जिज्जी, तू जाने रहू अकेले अकेले खाई लेबू? अरे मोरी मैया, अब काव करी? अच्छा ठीक बा रे दखिनाही, केहू से बताए ना, हाली हाली छानी ली, चलो अपने दोनों मिला खाई लिया जाए। ठीक बा बड़की जिज्जी, छाना छाना, हम बैठत हई। पता नहीं कहाँ से भतार काटी टपक परी, हम तो कहिए वही बिलौजवे नसीब है होए। मजा आएगा बहिनी, बड़की जिज्जी पकौड़ा कौड़ा छानती है, चलते ही मजे से खाबे। पकौड़ा मजेदार सखी मोरे अंगने मा, पकौड़ा मजेदार सखी मोरे अंगने मा। चुपाई मारे रहा तू घुघुट्टा, हाँ? अबहीं बना ना, गोहारी लगाई दिही, चार जनी और जानी जाए जौने। ए, नहीं तो। बहिनी, जैसे केहू खिया पूड़ी उड़ी छनती बाय। का जनी नेवता उता बा गउँवा में केहू के। अरे मोरी मैया, ई तो हमरे न घरा छनत बाय। अच्छा, तो तोहरे दोनों जनी पकौड़ा छानी छानी खाती है चुप्पे चुप्पे। आ देखा ललकौ जिज्जी आई गई। अरे मोरी मैया, अब का होए, ललकी आई गई। बहिनी, ई तो गई रही खेते, बड़ी जल्दी लौटी आई। हम तो कही संझा वाले कहूँ लौटे। वाह बड़की जिज्जी, ई कवन कायदा हुए तोहार? जब सब चला जात हिन त तू बनाए खाए लिया थू नीक नीक। ए दिन तोहार हम देख ली है। आज हम मानब ना, आज हम बूढ़ा से बताई के रहब। अरे नहीं रे ललकी, अरे ललकी, बूढ़ा से ना बताए। नहीं, नहीं बड़की जिज्जी, आज हम बताई के रहब, मानब ना। अरे नहीं ललका बहिनी, बतायू ना। कसरती बा बड़की जिज्जी, हमें पकौड़ा खवाबू त ना बताउब। हाँ, खाई ले, खाई ले ललकी, खाई ले, लेकिन बुढ़िया से ना बताए। हाँ, ठीक बा, फिर हम बैठा थई, हाली हाली छाना। फूका पराए जाए बहिनी, जौने का मारा कहन कि कुल मिली चली गई है, लावा बनाए खाई ली, तवन कुल मिला फाटी परी। इतना भले बा बहिनी कि वही बुढ़िया ना आई बा। बहिनी होई गबा, लावा निकारी खाई हमरे सब। का दखिनाही, तितकी चटनी लेबी कि मिठकी? ए बड़की जिज्जी जब बनाए हा त दोनों दे दिया। कि तही का? जी हमहू दे दिया दोनों। आहा, वाह बड़की जिज्जी, एकदम नंबर 1 का ब्रेड बनाए हो, बहु नीक महकत बा। खा हाली हाली, नाहीं बूढ़ा आइ जइहे त होइ जाए बड़ी दिक्कत। अरे वाह बड़की जिज्जी, बहुत चटाका ब्रेड पकौड़ा बनाए है। बतला ना, खाए रहा हाली हाली, खाए रहा, नाहीं बूढ़ा आइ जइहे त सब होइ जाए चौपट। हाँ जिज्जी, हाली हाली खाइ लिया, नाहीं बुढ़िया देख ले त होइ जाए भंडा फुअर। अरे मोरी मैया, ई का करती हैं यनहन? जिज्जी, चटनिया बहुत जबरदस्त बने हो बहु। ए बड़की जिज्जी, इतना खाए मगन के होई गई कि लखतिन नाई है। ए जात हई बतला ना, खाई लिया हाली हाली। नाहीं बुढ़िया भतार काटी आई जाए त कुल होई जाए चौपट। कुल पोल खुली जाए। मटका भतार काटो। अहि रे मोरी मैया, बूढ़ा त आई गई। मटका घौला रहू, तोहे कुछ जनाई परत है कि नाहीं? हाँ? वहाँ गाँव में मरगी परी बा, आ तू पकौड़ा छानी छानी खाती है। कहाँ मरगी परी बा अम्मा? मटकना गदई हौ, कहाँ हम गई रहन त बहिना, वही तो गई रहन है। बतावा बहिनी, पड़ोस में एक जने गुजरी गई, उनके घरे रौना पिटाना मचा बाय। ये मटका पकौड़ा छान के खाती है, पकौड़ा। अउ हमरे चोरी चोरी। जराई जाए, आ जाए वनहु का मारे के रहा। ए, नहीं तो। इतना मेहनत से पकौड़ा बनाए, पकौड़ा ना खाए के रोजी होई।